मोटका, अबहीं तू चाय पानी बनाए के नाई लायू कि हम्मे दइ देउ पी ली, 12 बज गे। बताओ दादा, खराई होइ जाई हमरे, ये जूनी भर ये चाय नाई बनाइन। ना बनाइब, आज ना बनाइब चाय, ना बनाइब पानी, चाहे जवन होई, चाहे तू मरबो बूढ़ा, चाहे तू हम्मे गरियइबो बूढ़ा, आज ना बनाइब। रोज बनाए बनाए धरी थई, ये बूढ़ा गड्डी भर रोटी बनाए के धरी थई। जैसे हमारे भूत बैताल लपटियाए जाते, सारा रोटी ये बूढ़ा चापो चाप मचाए रहत ही। ना बनाइब आज, आज चाहे तू जवन करबो बूढ़ा, आज बनाइब ना दादा। बनाए बनाए खूब खवायन, खूब पियायन, चाहे हम मरी, चाहे हम गिरी, हमरे में तू नाई बाझी हूँ। आज देखियो का होई के रही, गैस कूच डारो, चाहे लाइटर फोड़ डारो, भगवाना बटुली सब फोड़ डारो, लेकिन ना बनाइब। खूब डेरवायु हम्मे, खूब डेरवायु। तू डेरवावो, तहार लड़िका डेरवावे, बुढ़ऊ आवे, नास कटऊ डेरवावे, तू गरवा भतार काटो नहीं के, आज हम डेराब ओराब ना, आज बनाइब ना। खवाए पियाए तोका भतार काटो जवान करब हम। का रे मोटकी, यही सीख के तू आइसी? ना तू चाय बनेबे, ना तू पानी बनेबे, तहार खाली सकल देखे खटिला अनहरे मोटकी तू का। वह अपनी महतारी के सीख सीख के ई मोटकी सारा गुण फैलावत ही। वह मोबाइल लइके महतारी से पूछी, वह मोटकी वतरे भर करी। वह भतार काटी के सुन सुन के वह कार्टून ई सब करत ही मोटकी। ऐसे एकरे आजी के कदर हुअत रहा, ऐसे ही मोटकी करत ही, ना चाय बनावे, ना पानी बनावे, मारे डारत ही भूखन सबका। अरे मोटका, अरे मोटका, तू दबिला, तू ना बनैबो, अरे मोटका। ओ बूढ़ा, हम्मे धमकी ना दियो, तहार हम कमाई नाई खाइत है। अपने नैहरे से हम चीज लायन, अक्सा बक्सा लायन, मसिहरी लायन, हमार महतारी चलनी सूप दिहा रही, वका लइके आयन। तू अब हम्मे धमकी ना दियो, तहार हम कमाई नाई खाइत है। ओ बूढ़ा, तहार हम कमाई नाई खाइत है, तू का हम डेराब ओराब ना। अब हमार मर्द कमात है, हम अपने मर्द के कमाई खाइत है। ओ बूढ़ा, तू हम्मे धमकियावत हियो, हरदम तू देखबो, हरदम हमरे नट्टी तू चढ़िन रहत हियो बूढ़ा, हरदम तू चढ़िन रहत हियो। उनके घरे जाबो, देख के अइबो, इधर उधर कनफुसकी करबो कि पतोहिया नाई करत ही, तहार हम सब सुनित है सब। अब तू का तनिकौ ना डेराब हम बूढ़ा। तू ना डराबो, तू डराबो ना हम्मे आए, आए मोटका दबिला, तू ना डराबो। तू का खाली अपने मोटाई पर हरदम घमंड रहत है, आए मोटका। बनाए बनाए तू दबिला खाओ हमरे धन, हमही से घुघुआत ही आए, तू घुघुआबो हम्मे। ऐसे मोटकी से कुछ कहब, तुरंत ये मोटकी कहे लागी हम दान दहेज लेके आए हैं, मसिहरी पलगा लेके आयन है। ओ मोटका, लड़िका हमार कमात है, तू मोटका मलकिन बनी हियो, तू डराबो ना दादा हम्मे। परपंचवा करे कोई मोबाइल बतुआए कोई तो तहार तबियत ना खराब होई, तू का खा चाय बनाओ दुइ ठो रोटी तो तू दबिला बीमार होई जाबो मोटका। ओ मोटकी, मोटकी तू का का भा है रे मोटकी? तू सोचत बाटे कि बूढ़ा के नाव कुछु नाई है आए। अरे बुढ़ऊ भले से मर गए, सारा जाजतिया, सारा धना वही हमरे नाव है। हम पुरान चीज जेवर धरे हन। ओ मोटका, दई दिया भाई पटीदारन का मोटका, तहार खूब गति होई। तू का तऊ हम रोडे पर कटोरा लइके न मंगायन भीख मोटका, तू रोयू बन बन तो तू कहो कि केहू कहा रहा। तब तू मोटका याद करबो कि आज हम बूढ़ा का जब वह दिहा होइत, उनके कहा भर करे होइत, तो राज पर हम बैठित। तोहका तो हम भगाए डारब मोटका दबिला। लियो, मोटका तू भतार काटो, तू ना बनैबो। आज तू लियो, आज तू लियो, तुहका आज हम दइके तो छोड़ब, तू हम्मे इसे जानत ही, नाई बोली के बतरे तू जानत ही, तुहका तो हम नकुनन चना चबुआए के तब छोड़ब। तू मोटका भतार काटो नहीं कहे। हाय रे दादा रे दादा, बुढ़िया मार डारिस रे ददई रे दादा। हाय रे नास कटऊ, तू कहाँ चला गयो दादा? बुढ़िया बहुत तेज मारिस, मुड़वा फाटि गा ददई। तू का पियलई कोतई तब तू गरबा आवत नाई, नाई देखाई परते, नास कटऊ मार डारिस दादा। ना तो बुढ़िया हमार मोबाइल चोरी दादा के अपने नैहर में फोन कइ दी, केउ चलावे रे दादा, मार डारिस बुढ़िया ददई। बलाई लियो, बलाई लियो, आज तू अपने मर्दे के यहाँ चली जाओ, तू हमरे घर से, हम तोहार सकल नाई देखा ताकि थई कल मुहा बहिनी तो ओ मोटका, तोहार हम मुँह नाई देखा चाही थे, जा बलाई ले, जा, जा भाग के हमरे घर से, ना तुहका डराई, ना तोहरे वका मर्दा के हम डराई। बलाओ, बलाओ अपने मर्दे, कहाँ गवा, बलाओ, आज लेके जाए तुहका पकड़ के हमरे घर में से निकल, भाग, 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 तार घर ना हुआ, भाग मोटकी। जाइत है, जाई तो बूढ़ा, चली तो जाब, लेकिन तो तू आज जान जाबो कि पतोहे के साथे कौन मेर व्यवहार कीन जात है, कौन मेर राखा जात है उनका पतोहन का। जाई तो तोरे घर से तो जाई तो बूढ़ा, बूढ़ा भतार काटो, तू पठे भगाए तो दिया थी, लेकिन हम जाई थे, चली जाब, आज के बाद मुँह न देखाई, लेकिन तुहू जानी जाबो, याद करबो बूढ़ा, जहिया गोड़ निकार दिहन घर से तहिए से सोचबो बूढ़ा, याद करबो बूढ़ा। जाई तो भतार काटो। भाग, जा भाग मोटकी, भाग, भाग मोटकी। तोहरे असत पतवा हमरे गोड़े में बाझत ही मोटका, तू हम्मे न डरवावो। जाओ, जाओ मोटका, जाओ, हम्मे डरवावो ना। हाय रे दादा, जाई था आज हम कटि के मरी जाब, आज हमार तहार अंतिम दिन रहा बूढ़ा, तोहरे साथे रहे का अंतिम समय रहा। जाई थे, ना पूते के मुँह देखब, ना बिटिया के मुँह देखब, जे नास काटा पैदा किहिसी, ते लाई के आपन खवाई पियाई मर्जी जवन करी। जाई था, आज केहू के रोके न रुकब। जाई थे, जाई तो भगवान के भरोसे छोड़े दी थे घर दुआर, अब ना आइब लौट के, बहुत कचाई गन यही घर से बूढ़ा। जाई तो, जौन तू चाहत रही वही भवा बूढ़ा, अब ना आई बूढ़ा तोहरे हिया। जाई थे, जाई थे, सबका छोड़ब मोह माया। अरे दादा हो, आज हम मरी जाबे, केहू हम्मे एक्कौ चक्कर देखै नाहीं आए, न बुलावे आए कि लौटि चलो घर का। हे भैया, तू सब हम्मे बचायो, बचायो ना, आज हम मरी जाब, आज हम मरि के देखाइब इन्हें सबका भैया, आज हम मरि के देखाइब इन्हें सबका, हम जेल के रोटी खवाई तब छोड़ब भैया। हे भैया, दूरी न हवाए वायो ना, हे भैया तोरे, हम्मे केहू देखे नाहीं आए। ओ बड़की जिज्जी, अरे दादा रे, ई कौन करम करई जात हो जिज्जी? ना कटऊ जिज्जी, हे जिज्जी चली आवो, कटऊ ना जिज्जी, राय दियो, ई करम ना करो जिज्जी। हाय रे दादा, केकरे लगे हम बैठब उठब, अपने जियरा क बतिया कहब जिज्जी? हाय रे दादा, तू मरी जाबो तो हम कैसे कहब कौनो बात? घर के बड़ी बड़कवा रही है जिज्जी, मानी जाओ जिज्जी। हाय रे दादा, हाय रे दादा रे जिज्जी, भाग जाओ जिज्जी। हाय रे दादा। हे बड़की जिज्जी, चली आओ दादा। हे बड़की जिज्जी, ना जाओ। हाय रे दादा, ना कटो जिज्जी। ओ जिज्जी। अरे हे मोटका, ना जाओ कटई दादा, चली आओ मोटका, जवन तू आज से दियबो वही हम खाब, जहाँ कहबो वही हम खड़ा रहब मोटका, ना जाओ कटई दादा। हाय रे दादा, मोटका चली आओ, हमरो कहा मानी जाओ। ओ मोटका, तू से बड़ा हन हम, बड़ा बड़कवा हन, कुछ इज्जत हमरो करो मोटका। जाओ, जाओ नास कटऊ, जाओ तू आज चला जाओ, लौट जाओ अपने घर का, जाओ महतारी पूत अपने दीदी के लइके रहो, जाओ आज फैलहरे रहो तू। आज तू अतरा लायकदार सरियारी होते तो हम्मे कटे पिटे कौनो जरूरत नाई रहा। और हमरे पूते बिटियन का कौनो तकलीफ होए के ना चाही। जिंदा तो हम तहार कुछ नाई कइ पाए ना, लेकिन मरे के बाद भूत बैताल बन के, चुड़ैल चाटा बन के तहार महतारी पूत के तो हम अचार निकार दियब। जाओ, जाओ, लौट के जाओ घरे, जाओ, अपने दीदी के लइके रहो। अब फैलहरे रहो, सुख से रहो, आराम से रहो, हमरे में अपना बाझो। जाओ दादा, आज तू अतरा नीक होते हो तो हम्मे कटे पिटे के नाई जरूरत रहा। ए मोटका, हम सा न कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम सा न कहीं आपको दिलबर न मिलेगा। घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। हम सा न कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम सा न कहीं आपको दिलबर न मिलेगा। घर छोड़ के ना जाओ, दिल तोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। मोटका लौट आ मोटका। हम ना जाब दादा तुहई छोड़ि के, हम तो खाली तोहरे महतारी के लाने जात रहन कटई दादा। हम नाई जानत रहन कि तू हम्मे एतना मुहात हो जियरा से ज्यादा अपने। आज हम जान पायन कि तू हम्मे एतना मुहात हो, तोर महतारी खाली हमार बोल बोल के तुहसे गति करावत रही ददई। चलो बस, अब जवन होइगा तवन होइगा। अब झगड़ा बवाल घरे कुछु करे ना, चाहे जवन अम्मा बोलिहैं तवन सब सुनि लिया करो, झगड़ा बवाल ना करा करो।